अरे का शकुंतली के माई? अरे का छप्पन के माई, कहाँ रहू बहिनी? अरे हम तोहका घरे हेरत रही, तू आई के बैठी हो खेते में। अरे बहिनी, हमरे नसीब तकदीर में कहाँ घर लिखा बा? हम त जब से ससुरे में कदम रखे हई, तब से खेता बारी त देखत हई। ए बहिनी, ई कुल किसानी है, का करबू? हाँ बहिनी, किसानी हौ त हम हई अकेले खटै भी ना। अच्छा। काहे देवरनिया ना आवत का? नाही बहिनी, उ त महारानी बन के बैठी बा। अरे का बताई बहिनी, हर घरे क उहै कहानी बाटे। हमरे एक जनी बाटिन, जना राजा क नातिन यही। ठीक है। हैं? खटिया पर से नीचे नाई गोड़ परत। अरे बहिनी, एकर सबसे बड़ा कारण तो बुढ़िए होथिन। हमार बूढ़ा कम हईन? आय, दिन भर बहिनी चार झउआ सबेरे, चार झउआ संझा के काट काट देइत है, नाइत है, बोरित है, भैंस टारित है, और दूध गरही, और बुढ़ऊ साथे भेज देही बजारे, और माल थपियाए थपियाए बहिनी धरत है बुढ़िया। पता ना बुढ़ाई दे इनका सब का भूख ल्याग बा, लड़किया बच्चा बाटेन दे दे खाए पिए आपन संभारे, लेकिन नाही, ई कुल उनके सबके नाही बे। नाही बहिनी, नाही हो कह सकती ना, देखत नाही हो सबेर, हे पतोहिया, आई जाते रच के काट लेउते जोन्हरिया में से घास रे, का बैठी है? हैं? आँखी में गड़ित बहिनी, आँखी में। ए बहिनी, घरे घरे क उहै हाल बा। आ कुल छोड़ी बताओ, रखिए बान्हे न जाबी का? एक्कौ नवा टोके रहे तब त जाई। एक जने मरत हन परदेस में, कहे है कि चार पैसा भेज दे, आय हमहू जाई राखी बन्हवाई लेई, लेकिन बहिनी नाय सुनत, दहिजरा क नाती आजकल आजकल लगाए बा। काहे के रे, खुशी नाय रहतन का तोसी? अरे बहिनी, पूछा जिन, ओकरे मना में का बा, हमरे नाय समझ में आवता। और बताओ बहिनिया, का होता? का होत बहिनी, इहे देखत हऊ राखी आवत, देश भरे के टेंशन कपारे पे आवत बा। अरे बहिनी, पूछ जिन, बहुत टेंशन बा हमरउ। हमरे त बहिनी चार चार ठे ननद हईन, जानू, कुलिन के बहिनी देवै पावै के पड़त है, एक्कौ रुपया बा नाय। अब ए बहिनिया, दे पावै में नाय अखरत, लेकिन उन्हने आवत ही न, आछो आछो करे रहतिन, का पाई, का गठियाई के लेके जाई। ए बहिनी, एक दिन के आवा, राखी बांध के चली जा। चली जा, पा दुहई जाए बहिनी। अरे बहिनी, आवत हिन 3 दिन पहिले, 7 दिन बाद तक रहत हिन। और जाए लगही तो उनकर सबन के माई एतना चाउर, एक बोरिया गोहूँ, आय मटर, दाल, चना, अचार, सिरका, बहिनी, अइसन लगत जैसे वही खट खट धरे रहतिन, गठियाई गठियाई डिब्बा में दे देही। अरे बहिनी, उहई गति हमरउ बाटे, हमरे जवन बाटिन बूढ़ा ना, हाँ। अब मटर, चना, जौ, भरनी धरे रहे सतुआ भुजावे के, जानत ही हो, देखत ही गठरी बांध बांध धई दे। अब है पूछब कहीं, "अरे लड़कियन बिदु तो देत ही।" और लड़कियन 4 दिन बिदु ननद लोगे अइहीं, लेहड़ा भर लड़किया लियाए अइहीं, कतहुँ खाए के छिरके हैं, कतहुँ खाए के छिरके हैं। एतनी छिछवा लेदर होत बहिनी ने कि अब उबियाए जाए त काऊ कहे कहवाए में कुछ बा नाय। अरे बहिनी, हमारा जौन दूसरकी ननदिया बा, ओकरे पाँच गदेला हैं। जब आए न, त ढिंगरा भरे कुल लेते आए। चमकिलवा के? हाँ, कहे, "हे मामी, तनी रच के चिप्स काट देतू, हे मामी, आज जलेबी बनाई देतू, समोसा बनाई देतू, हमार वड़ा पाव खाए के मन करता।" आय, ऐसा जीभी पे अंगारा न धर दे बहिनी, आय मामी का ओथा परी बा है जवन नौकरानी बनाए के धाई देत हन। तब बहिनी, गदेला रहे त कादेस रहे। अरे आवत हऊ त अकेला ही आवा, बांध के चली जा, का मेला लेके आवत हू? हाँ, अउ का बहिनी, चाहे पा दी है, यह हमहू तोहू तो जाई थे। हाँ। हाँ, चला जा भाई, रीति रिवाज है, भैया के रक्षाबंधन बान्हब, जवन 10-20 भगवान उनके देहे रहत हैं, तवन देत हैं, लेके चली आवत जाई थे। हाँ। हाँ, ये सब हमका हार चाहे, कड़ा चाहे, ये साड़ी चाहे मखमल वाली। अरे बहिनी, बतावत है कि एक जनी के पीछे 2-4 हजार रुपये जाने जानब। तब बहिनी, अउ आवत ही ननदिये ही नाई कि जवन पाई लेई लेई। हे ही नाई नगद बा, होउ नाई नगद बा, भौजी हे के देई दे, भौजी हाउ देई दे, हे माई हे के कहि देते, देवाई देते। आय, अइसन लगत बहिनी, आवत ही राखी बान्है नाई, लूटै आवत ही हमार समन के घर। अरे बहिनी, ये सुबियाई जाई थे कि पूछा जिन। जब तक ननदिये इहाँ रही, तब तक चुगलखोरी करही। जब अपने ससुरे चली जइहीं, त हफ्ता बियाह शादी पड़े, तब 10 दिन पहिले अइहीं। आ रक्षाबंधन आए, तब खिचड़ी के होए, त बड़ी बड़ी मोह बनी। हमई तनी 4 किलो ढूंढा दे दिहू, लेड़ुआ बांध दिहू। चली बहिनी, हम खट खट कुल करी, अउ अब न दे पावे। हमार बहिनी एकदम जीव बियाई जात, हम त कतौ चली जाइत ना, हमार बनी जात है। ए, नाही बहिनी, अब कहाँ जाबू? अइसन करा जानू, काट ले बहिनी, घाम होत बा। हाँ, हम अहुरी चलब। चला बहिनी, आइ गऊ, बड़ा अच्छा लगा है। हाँ, चला, हम उतरज के काट के आवत है, नहीं तो कहाँ मौका मिलत रे पगली? तो बहिनी, चला, चल। ऐसे सुखा दुखा होइ जावा करे।